डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल पर आप सब भइयन का स्वागत है। भइया रे, आप सब जानत हैं कि इस समय गाँव मा खेती बारी में बहुत काम है और सबसे ज़्यादा इस साइड पर पियरा के मड़ाई चलती है। तो आप सब देख सकत हैं कि थ्रेसर चलत है और पियरा के मड़ाई होत है। आप सब जानत हैं कि पहिले के जमाना मा मनई जौन अटे कहूँ तख्ता पर पीटत रहन, कहूँ पटरा रख के बोझ पीटत रहन पियरा उरा, लेकिन अब समय दूसर है। अब सब काम ट्रैक्टरे से होए लाग है। तो आप सब देख सकत हैं कि किसान लोग जुटा हैं और मड़ाई चलती है। हर तरफ किसान इस समय पर खेते में नजर अइहैं। आप सब देखें कि बूढ़ा माई एह उमर मा जुटी अहैं पियरा रोपे मा अपने नाती के साथे। और आप देख सकत हैं दूर दूर से केहू पियरा बटोरत है, दादाजी चुपचाप खड़ा होइके लखत हैं कि पियरा अड़ाए न पावे। और लगावे वाले देखा मुस्कुरात कहीं पियरा लगावत हैं भइया हरे। तो देखत आग ना पियरा माड़ जाता है भाई। और पियरा माड़े वाले जुटा हैं। यह देखा, मड़ाई करे वाले बड़ा खुश हैं और तस्वीर में आप सब देख सकत हैं। एक ऐसी दादा जुटा है कि पियरा खराब न होए के चाही। एकदम सड़ता हैं दादा और बिगड़ता हैं सबका। डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल जे भी भइया देखत हुआ, आपसे निवेदन है कि चैनल का सब्सक्राइब करा और ज़्यादा से ज़्यादा वीडियो का शेयर करा। आज हम आपका दिखावत रहे कि पियरा गाँव में मड़ाई चालू हुआ है और तन मन धन से किसान लगा हुआ है। आप सब भइयन के डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल देखे बिना बहुत बहुत धन्यवाद। निवेदन है चैनल का आप सब्सक्राइब करें और वीडियो का शेयर करत जाया। बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो।